कहो चमेली, एक बात बताओ, हमें इतना दिन से तोरे साथे हम लाग हन, बचपन से तोरे साथे हम घूमित है, जवन कहू तवन किहन, जहाँ से कहू तहाँ से किहन। आय बताओ हमें है, हमें चाहे तू 12 बजे रात के याद कियो तो हम हाजिर भयन है। तुहैं खत्ती कौने कौने पेड़े चढ़ के जवन नाई कहो आम इमली कुल तूर तूर लायन, दुनियन भुट्टा चोराए के लइके आयन, काकड़ तूर के लइके आयन। आय बताओ यार, तू हमें बताओ, बचपन के हमार मोहब्बत तू छोड़ के ओकरे साथे बियाहे खत्ती हाँ कह दियो। आय हम रही कि मर जाई, तू का चाहत ही बताओ चमेली? आय हमरे में काव कमी बा आखिर, जवन तू हमरे लात मार देउ पिछाड़ी पर, हैं? उ करिया करिया परिया जस बा ससुरा, हमका देखे ना, मूड़े में यक्का बार नाई बा, तोरे यही कन्हवे बराबर होई। काव खूबी वमहन तू देखियो चमेली, हमार तब जीव रोवत है राम दे, काव बताई, मना कहत है माहुर खाए ले। यस है गिरधारी कि तोहरे नेकी में कौनो कसर नाई है, तू बहुत नीक बाटे, हमहू तो कहित है। लेकिन सब सुन के एक घप्पू सरकारी नौकरी में बाय, चपरासी है बैंक में। हमरे बप्पा यह कुल कह के हमार मुँह बंद कराए दीन गिरधारी। तुमसे केतिक दाई कहन कि तू और कुछ न कह पाओ, ठीक है, लेकिन कम से कम 12वां पास हो जाओ। और तू आज तक 10वां नाई पास कर पायो, का बताई गिरधारी, यही से तो हमार जीव बहुत दुखी रहत। हम मजबूरी में कहन है गिरधारी। अब जवन हमसे नाई हुआ तौने खत्ती हम का कर डारी, आय? हमें नाई समझे में आवत पढ़ाई लिखाई, तो कुछ हमरे कम बाय, आय? हमरे हिस्सा में 20 बीघा खेत है, चार जोड़ी बैल है, दुई ठो भैंस है, तीन ठो गाय है, दुई पड़िया आज बेच दे तो 1 लाख के बाटी, आय? 100 पेड़ कम से कम हम बैठाए हैं, हमरे काव कमी है, ई बताओ? जतना वो ससुर उमिरिया भरे में कमाई है, उतना हम आजो ही कमाए बैठा हन। हमें न छोड़ के तू जाओ। ना, ना, गिरधारी, अभी ना हो पाई, जानो। यस है जीव पर पाथर धइ के हम हाँ कह दिहन है, तब अब हम अपने जबानी से पीछे नाई हटब। हमरे अम्मा बप्पा का हमें देखे क है, जानो कि नाई। अब गाँव में रह के यह मेर बवाल हम चाहित नाई कि हमार नाव गंधाए चारों लंग। अब यस है कौनो मेर संतोख करो तू, अब आई तुमसे मिला करब गिरधारी, काहे खातिर तू इतना परेशान है, जीव छोट न करो तू। नाई, नाई, तू रहै दियो, आई मिलै खातिर, तू जाओ, तू हमें धोखा दियो है, ई हम मानब न कब्बो, हमार जीव न मानी कहियो एका खातिर, तू धोखेबाज हो, जाओ तू। अब तू चाहे जौन कहो, जाए तो हमें परबे करी। हमरे दो तीन ठो भाई हैं, हम ई नाई चाहित कि तुहें मारे पीटे, बिना मतलब के गाँव में ई लाठी उठे हमें खातिर, यही नाते हमें जाए परी, चाहे जौन तू मानो। हमार तो दुई लम से घाटा है। तोहरे बारे में सोची तब गाँव में हियाँ तमाशा खड़ा हुए, अब जब ना सोची तब तू तमाशा खड़ा करो। यस है कि हमें तू अब भूल जाओ, यही में भलाई है, सबके भलाई है, गाँव भरे के। जाने बापा, अब जब तुमसे हम पहलन कह दिया ना कि बियाह हमार ना करो, लड़की के चाल चलन हमें कुछ ठीक नाई लागत बाय, उ रिचार्ज हमसे करवावत है, बतवात 17 जने से है, तब तोहरे सब मिलके हमार मुँह बंद करवा दियो। तबलदारो काका कहिन कि बदियम कुल ठीक हो जाई। हैं? बताओ, हमें बियाहवक पहलवा तोहरे सब कहो कि हुआँ तोहरे यक्का सार नाई बाटे, सार के नाव पर चौहैये नाई है, तुहें नेवासा मिले के बाय। जब से हम ओका लइके आयन है विदा कराए के, तब से तिसरिया ओकरे पता नाई कै भाई आवत हैं, रोज मिल के वसे जात हैं, ये मामक लड़का हुए, ये बुआक लड़का हुए, ये चाचक लड़का हुए, भाईन के लाइन लगाए बाय, पता नाई काव करत है बैठ के 3-3 घंटा सबसे बतवात है। तू हमार जिंदगिया नरक बनाई दे दियो बप्पा, ये जान लियो तू। जब हम पहलन कह दिया ना कि यार बियाह में हमें कुछ दाल में काला लागत है, तब तू काहे नाई हमार बात मान्यो? बताओ, ये हम सबका पानी पियावत पियावत परेशान हन। रोज आवे के जने बैठा घर में घुस घुस बतुआ चपक चपक, ओकरे बाद सबका हम बैठ के हुआँ पानी पियाई है करे खातिर हम बियाह किया ना का? अरे तब ओकरे भाईवन से तोका का दिक्कत है सारे? हाँ चपरहा, सारे तोरे दिमाग में कचरा भरा है, कौनो दिक्कत नहीं है, खाली तोरे दिमाग में कचरा भरा। तै बेकार है सारे ना, तो यार 24 साल का होइ गइस सारे, कब से बेकारता पूरे गाँव करत बाटिस, कई जगह तोका सारे पकड़ी गइस, कई दाईं जियल गइस तैं, मारा गइस तैं। जब तोहरे दिमाग मा कचरा भरा है तो तू सबका वही कचरा से देखत है, तौलत है ससुर नहीं का, समझो कि नाहीं? मने देखत है तो हवलदार भैया, ते लइका का देखो का सारे के, हम्मे यतना नीक उ पतोह आपन लागत है, बाकी चारू पतोहियन से नीक है। सबेरे 5-6 बजे उठ के आराम से चाय पानी नाश्ता कुल हम्मे दिए, खाना हम्मे दिए, हमार कपड़ा तब से मैल नाई भा, हरदम चमकत है, पहिरी थे जब से उ आए है। अब यहाँ नहीं सार का बेकारता देखाए पड़त है। ई तब नाई देखते ससुर नहीं के कि 10 बीघा के नेवासा पाई गए, घर दुआर बना बिल्कुल एकदम फटाफट बा, सारी चीज यन के बिना कुछ कहे धरे सब दुरुस्त होइ गए। चले है ओकरे ऊपर लांछन लगा, भाग जा ससुर नहीं के, नाहीं तो मारब कम घेराई ज्यादा बतुआ है। अरे रुको, रुको चिरौंजी भैया, यनहु बतिया सुनाओ, नेबू लालो के कुछ सुन लियो। जैसे मेहरारू यनके हुए रहे कि यनहै ओकरे सथवा है, तुहै नीक लागे थोड़ा कौनो फर्क पड़े है, यनहै नीक लागे चाही। यही से यनके बात पर कुछ ध्यान दियब जरूरी है। हाँ बोलो नेबू लाल, तुहै का तकलीफ है? जैसे वनके भाईवन से तकलीफ है जवन आवत है कि मने तुहै मानत मोहात नाई, ई बताओ हमें। नाई पेलई काका, यहमिया नाई है, माने मोहाय में करे कसर नाई है भाई। जैसे अबहीं 4 रोज पहिले देखो न चुम्मन लाल का यही खत्ती केतना मारो हम मारन। वह हमरे मेहरारू का लाली लिपस्टिक का गोलगप्पा लइके आवत रहे, चुप्पे चुप्पे वका दियत रहे। अब आज अबहीं कुल मिला के 3 महीना नाई बीता है, ओकरे भाई लाइन डोरी लगाए हैं, दूसरिया तीसरिया दुइ दुइ तीन तीन जने आवत हैं, दुइ दुइ तीन तीन घंटा न जनी का वसे बतुआत हैं बैठ के कमरवा मइहाँ। ई हमें बिल्कुल पसंद नाई है कि हमरे मेहरारू से केहू बोले। अब काहे का केहू हमरे मेहरारू से बोले भाई, ई हमें बिल्कुल बर्दाश्त नाई है। यका कि तो तू बंद कराए दो, नाई तो हम रेलवे गाड़ी के नीचे चला जाबे का बताए देत है। अरे रुका, ई रुका ससुर नहीं का, बिना मतलब के बात तू करत हो। रेलवे गाड़ी के नीचे चला जाबो तो मने केहू के लइके जाबो तू, हैं? केहू कुछ नुकसान कर लेबो? बौराव ना नेबूलाल, जाने हो, बौराव ना। तोहरे यह कुल करनी का देखते हुए कुल पर आँख मून के तोहार बाप जीव पर तेज के तोहार बियाह किहिस, तमाम रुपया पैसा खर्च किहिस, ओकरे बाद तू अब कहानी बतावत है रेलवे के नीचे चला जाबो ससुर नहीं के, जाबो तब लहसियो सोझ न मिली, टुकड़ा टुकड़ा में बट जाबो ससुर नहीं के। अब ओकरे भाई हुए चला जाओ एक दाईं अपने ससुररिया थाह लगा आओ एकर कि ओकरे बुआ, फुफ्फा, मामा, चाचा, काका, ये सब केतना जने बाटे, ओकरे कै भाई हैं, केतना मोहात मानत हैं वका। भाईन हुए कि मने केहू हित मित्र हुए, भाई बताए के आवत हैं, बतुआत हैं, चला जात हैं। तू अपना थाह लगइबो कि अपने बाप के लाठी के रहबो 24 घंटा? यस है कि ये बियाह कइ दिहिन तोहार, एतना बड़ा कइ के, अब ये एकदम आजाद हैं। अब उ तोहार परिवार हुए, तू ओका जौनी रकम राख पाओ, तौनी रकम राखो। और इनके जीव का सांसत न किहो, बताई देत बा ना, ये हमार छोट भाई हुए, इनके ऊपर जो तू अंगुरी उठाए दिहो ना नेबूलाल, तो बड़ी मार तुहे मारब, सब भिड़ के मारब तुहे। हाँ, मने देखत हो के सारे के, हैं? उखुड़ी के पैसा धरे रहन 1.5 लाख रुपया, कुल एकरे सारे के बियाह हम खर्च कर दिहन, तमाम जेवर जेवरात खरीद के दे दिहन, इन्हें सार का सारा इनके साज सज्जा बनायन। अब मेहरारू आइ गए है जहिया से, तहिया से इनके ससुर के सेखी बाढ़ी है, रोज नवा नवा ये तमाशा खड़ा किहे रही है। ओका बेचारे कहिया चुम्मन ललवा गरीब आदमी का इतना मारी महू करती, चार बात सुने के पड़ा हमें गाँव भरे महिया। अब यह ससुर या नहीं के ठो बियाह भय है। जाओ थाह लगाए का आओ अपने ससुरारी जाओ, जौन कुछ गलत सही हुए पता कइ के आओ, और जौ सही ठहरा तो जाने रहो नेब्बू लाल, तुहें हम उठे बैठे लायक न छोड़ब। अबहीं हमरे तो भइया टिल्लू तलवार धइ दियो, खबरदार अब हाथ उठायो ना, नाहीं तोहार दुइनो हाथ कटवाए लेबे का बताई देते। यह देश मा कानून कायदा है, ठीक है? यस तू खाए के बलबलान हो का नीबर देख के मार बढ़ा दियो सबेरे सबेरे, बौरान हो तू, हैं? तोहार नीलाम करा देब घरा दुआरवा, केथुम न होबे का बताई देत है। हमार नाम है पेलई प्रसाद, हमें भाई तू जाने नाहीं है नीक के। नहीं, नहीं, पेलई काका, ये हमें बर्दाश्त होई नाहीं। ये कारण बतावे कि हमरे लड़िका का काहे मार के चित्त कइ दिहिन, बताओ। यही गर्मी में बेहोश पड़ा है, ना हाले ना डोले, बतावे पहिले ये। बताओ नाहीं, हमरे सात बेटवे हैं, बलाए के इनके हम दिया भर के चरसा निकलवाए देते, हमरा ना हो चिरौंजी लाल, हमें हल्का फुल्का आदमी समझ ले हैं ये। तोहरे सब बड़के ज्ञानी बना हो, पहिले हमें यह बात के जवाब दियो कि अपने छाती पर ये हमरे मेहरारू के नाव लिखाए काहे घूमत है? मेहरारू हमारी है तो हमारे छाती पर उसका नाम लिखा जाना चाहिए कि इनके छाती पर लिखा जाना चाहिए? हम जितने दूर में नाव लिखा है तहाँ भर एक मांस निकाल लिया, तबे हमरे जीव का संतोष होई। ई तलवार निकाल लिया हूँ तो ई तलवार बिना खून पिए म्यान में नहीं जाएगा। हम इनका मांस खाए लिया तबे संतोष होई। हमरे मेहरारू के नाव काहे लिखिन, काहे लिखिन, काहे लिखिन? तोहरे मेहररुआ के नउआ मेरचू अपने छतिया पे लिखे घूमत है, हाँ? अरे चिरौंजी भइया, देखो तनी कपड़वा लत्तवा इनके खोलो, देखो भाई, इनके मेहररुआ के नउआ आखिर तोहरे मेरचू अपने छतिया पे काहे लिखे घूमत है भाई? वनहू तो बियाहवा तय होइ गा है, तो अपने मेहररुआ के नउआ लिखाइ ले होते, हैं? बता, ई तो मतलब कम का बताई कि कुछ समझ में नाहीं आवत है। दूसरे के मेहरारू के नाव के दूसर काहे लिखवाइ ले भइया? के कहत है कि हम इनके मेहरारू के नाव लिखाए ना? हमरे मेहरारू के भाई नउआ है तो हमार कवन गलती है? मान हम थोड़ा जानत रहनी इनके मेहरारू का नाव है राम प्यारी, हमरे मेहरारू नाव है, जैसे हमार बियाह तय है तो हम उसका नाम लिखाया हूँ। हमें का पता कि ना मेहरारू नाव है भाई, ये देखता है मारे लागे, बुझी नहीं है, ये कौन है बप्पा देख ले है। अब बताओ टिल्लू, अब बताओ एमहन केकर गलती बा? तुहैं पूछ जाँच तो लेक रहा मारे पहले एक दाईं, हाँ? तू सोझे सोझ बौराइ गए हो, तोहार बुद्धि विवेक धँस गए है एकदम से। बताओ, जब तोहरे मेहरारू को है नाव है, वहू के मेहरारू को है नाव है, तब उ लिखाई, उ अपने के लिखाई, तुहूँ अपने के लिखाए घूमो, एमहन ओकर कौन गलती है? हाँ? काहे के मारे ओका, काहे के मारे तू बड़े मरकहा बना घूमत हो? ए पेलई काका, ई बर्दाश्त के बाहर है, का बताई देत है। उनके अबहीं बियाह भय नाई है, उनके मेहरारू उनके घरे नाई आए, खाली तय तमाम है। हियाँ तिलक चढ़ के बियाह उसट होइ जात है, जयमाल पड़ के बियाह उसट होइ जात है। वही कौन पक्का पोढ़ बा कि उनके बियाह होइन गए है? हमरे मेहरारू के नाव लिखे रहे, यही से मारन है। दोबारा लिखिहैं, फिर मारब। अब की मारी डारब, एका बताई देत बाय। जब इनका मेहरारू आई जाई, तब चाहे जौन करिहैं, अबहीं इनका मेहरारू आए नाई है। अबहीं यह पूरे गाँव के अंदर खाली हमरे मेहरारू का नाम राम प्यारी है। हम लिखवा सकता हूँ, हमको उस पर कॉपीराइट प्राप्त हो गया है ब्याह करने के बाद। अब तब तक केहू नहीं लिखवा सकता है, जब तक वह नाव के मेहरारू केहू नहीं आवे। मने देखत एकर सारे जबरई, हाँ, जबरे के राह कपारे अपना बनाइ दिया, ना बनाइ दिया, ना बनाइ दिया। एका बताई जाइत है। पेलई काका, तू बीच से हट जा, तू बीच से हट जा, यह तलवार उठा के खोंस दे, यह लगा रे, मर जाए सार, और हम जियल काटे तैयार हैं, बिल्कुल तैयार हैं। हमरे लड़िका का ये मार के ओढ़ा दीन, और बिना मतलब के मारिन है, एका बर्दाश्त न करब। ना, ना, कौनो वेद में लिखा ना है कि हम बर्दाश्त करी। पेलई काका, तू बीच से हट जाओ, हट जाओ, ये लगा रे। नहीं, नहीं, यस है चिरौंजी, सुनो, तनिका भरे बाती खत्ती एतना बड़ा विवाद न खड़ा करो। ये मारिन है, इनके बाप का बुलाओ, चलो एका खत्ती होई पंचायत, अब पंचायत में फैसला होई एकर, या नहीं एकर खामियाजा भोगत परी, हर हाल में भोगत परी। इनका हम हुक्का पानी बंद करवा तब दम लेब का बताई देत है। टिल्लू, तोहार आज से बुरा दिन शुरू होइ गा है, जाने रहे का तू, जाने रहे, नीक का लिख लियो कहूँ अपने कॉपी किताब में। अब जाओ यहाँ से। हियाँ का मरत हो तू, मरे कौनो फायदा नाहीं। तुहें सार सावधान समझायन कि सोझे गाड़ी बुक बाय, बढ़िया स्विफ्ट डिजायर एसी वाली गाड़ी, और मन जाए बैठ के बियाह कर लियो। तब तू घोड़ी, घोड़ी, घोड़ी चिल्लात है, घोड़ी चढ़ के जाब। अब जाते ना ससुर घोड़ी चढ़ के, समझावत समझावत मुँह खियाइ गे कि ससुर हो, घोड़ी, गदही, हाथी, इनका कौनो भरोसा नाहीं कब बिदिक जाए। तब तोहरे बौरही गरी रही, तुहें सार गलत किहन हम विदेश भेज के। तो बौरान रहो, अब मेहररुओ गए, घोड़ियो गए, बियाहो गए, तमाम धनो हमार फूंक उठाए नैया। अब जा वह घोड़ी पकड़ ले, वह बैठ के चाटो ससुर नहीं कहे। बहुचट सारे, पता नाहीं कौने घड़ी सौत पैदा होइ गई रहा हमरे कुल में, मारिस एकदम सत्यानाश कर दिस सारे हमार, एकदम कुछ बचबे न किस। चुप रहा बप्पा, चुप रहा ना, यही पेड़ में फांसी लगाए के मर जाब हम। अब्बा यही लगा रे, कुछ कुछ ही कह डारा बेका बताए देत है। तू मुँह बंद कर लियो, हमरे तकलीफ के कौनो ओर नाहीं है, कौनो ओर छोर है ये नाहीं, कितना दुख हमें है, एका बताए देत है। अब एका खरती हम पुलिस में केस करब, मुकदमा लड़ब, कोर्ट जाब, जहाँ तक जाए पाइब तहाँ तक जाब, ऐसा न छोड़ब हम, एका बताए देत है। इशारा कीन कर रहा, वो नहीं झंझटी के दमाद के हुए, वह झंझटी के पूत ससुर वही घोड़ी के पीछे से उंगली कीन, तब वो घोड़ी भाग गया है। एका बताए देत है, वो नहीं बख्शब नहीं, वो नहीं पाताल से हेर के हम निकारब और हम करब कतल अब। हाँ सार, और तू करे लायक का हो? 7.5 लाख रुपया दिया, हम चौपट होइ गए, मेहररुओ न मिली ससुर। अब जाओ मुकदमा बाजी में हमार लाखों रुपया तू फूंक उड़ाओ। ई कुल कुछ नहीं, तैं सारे आपन द्वारा डंडी बांध, झोरा झंडी ले निकल ले, जहाँ बैठ, जहाँ रहती तैं निकल ले, मुँह न दिखाई आपन तैं, हमें 2-4 साल न दिखाई, जका बताई देत है। का हो गे गिरधारी, घुटुरू काहे एतना परेशान बाटे? इनके तो सुनेन बियाह रहा, कन्हिया बारात रात लइके तोहरे सब गए रहो, एतना बढ़िया गाजा बाजा के साथ में। आज का होइ गे, काहे एतना तकलीफ में है? मेहररुआ कुछ मने खतरनाक है, खैतड़ी है, का बात है भैया? अरे का बताई दी काका, ई सार कलजुगहा पता नाहीं कौने घड़ी सार पैदा होइ गया हमरे घर में। गाड़ी बुक कराए रहन हम, बीसन गाड़ी रही बरात जाए खत्ती, तब यह ससुर कहिन हम गाड़ी में बैठ के जाबे न करब, हम घोड़ी चढ़ के जाब बियाह करे। घोड़ी चढ़ के ससुर गए बियाह करे, उ रहा का झंझटी के लड़कवा, उ सार घोड़िया का कोंच देस पिछवा से, घोड़िया न सार का लइके भाग ठाड़ भग। पता न रतिया भर सब हेरिन सार ये मिलबे न किहिन, और पीछे से लड़के नी लइके भाग गए। उ सिकहर में रहा कुल लंबे, अब ये सार का जान नाई पाइन, वह नाई चढ़ाए रहा, अब ये कुल दीन से गए, धनव से गए, मेहररुओ से गए, सार समझावत समझावत हम परेशान होइ गए, घोड़ी घोड़ा चक्कर में ना पड़ो, लेकिन यह सार यक्कहु बात हमार नाई मानी। लोप होइ गए। बड़े दुख के बात है, बताओ यह, जब घुटुरू के बेचारू केतना दिन बाद बियाहवो तय भय, कुल बताओ, कुल एकदम मुँहा के आय के छोड़ लइ गए। ई तो बहुत ज्यादा गलत होइ गए। उ झंझटिक लड़कवा है सार उपद्रवी, वकर पहलेन से कुछ माजरा रहा होई और उ सब गढ़ा मथा रहा पहलेन से, ना गिरधारी। अब यह सहे घुटुरू यका कुल के कौनो फायदा नाई है भैया। जौन हुए रहा तौन होइ गए। अब चलो घरे बैठो प्रेम से, अब अगले साल फिर कोशिश कीन जाई। अब लेकिन यह है कि घोड़ी घोड़ा वाला हिसाब किताब तो छोड़ दो अब। ना ना चिरौंजी, ई तो तू गलत कहत हो। इतना आसानी से जाए दिए भरे खइये नाई है। यह मेर होय बताओ, मड़े से मेहरारू लइके भाग गऊ। ई तो मतलब पराकाष्ठा होइ गई, ई जाहिलियत होय सोझ सोझ। ये बताओ, उम्मीद में रहे कि आज मेहरारू मिल जाई, बियाह होइ जाई, और ऐन वक्त पर इनके बताओ लात मार के निकल गए। ई बर्दाश्त के बाहर है। चल के झंझटिक बुलाओ, एकर फैसला होई, एकर खट्टी पंचायत होई, थाना पुलिस तक होई, जवन हमसे हो सपरी तवन कुल करब, यह में नाई होत भैया। नहीं नहीं काका, तू कह का लेबो, जैसे लड़किनिया का उ अपने मन से अकेले थोड़ा कुछ लेके गए होई, उ पहले से ओकर कुछ मामला चलत रहा होई, उ तय तमाम रहा होई कि यही मेर कीन जाई। तब एन्हे उ बरगलौते रहा, हम देखे बियाहवा के पहले में 15 रोज तक ये नहीं सथवा लेके घूमा है उ। वही का कुछ चली चाल रही, ये जान नाई पाइन कुछ। हाँ काका, सही में हम नाई जान पाएन, राम अब राम नाई जान पाएन हम। इतनी सुंदर लड़किनी रही, बताओ, निकल गया हाथ से हमरे। उहै कुल हम्मे समझाइस, उहै कुल हम्मे जतन बताइस, हम घोड़ी बुक कराएन, बताओ, बीसन हजार मइया। तो अब रागिनी न गाओ ससुर नहीं कर, जवन कह की हो, जवन हुए रहा तवन होई गए। अब चल कर बैठो, मुहारे अपना नानी नाव लेकर रो, हियाँ हमार बदनामी बेइज्जती न कराओ रही हम हियाँ बैठ के। जानो, चलो मुहारे पे यहाँ चुप है। ना ना गिरधारी, यस है जवान जहिल लड़का है और तकलीफ ओका बहुत ज्यादा है। ओका डांटो गांसो ना, नाहीं तब जनते हो आजकल जुग जमाना सब खराब है। यस है घुटुरू, तू चिंता न करो भैया, अब झंझटी के पूत का चाहे जहाँ वह लुकाए जाए, वन्है हेर के हम निकाल लियब, वन्है चाहे जवन करम करे के पड़े, हेर के जरूर निकारब हम। और निकाल के वनके ऊ दशा करब कि जवन वह कबो कल्पना न किहन होई। चलई काका, समझते भैया नाई, जब मेहररुआ लइके चला गयो, और मेहररुआ वका चाहत मानत महात है, तब वकर दुर्गत दुर्दशा के है कौनो फायदा नाई है। कानून वानून सब लड़किनी के साथे रहत है भाई, तू समझते भैया ना। घुटुरू यस है, अब खाली संतुअक है, एक चीज बचा है, वह तू करो। ई रोए गाए शोक मनाए कौनो फायदा नाई है। चलो घरे प्रेम से बैठो, 2-4 दिन 10 दिन तकलीफ रही, हम जानित है, लेकिन भाई वो तकलीफिया तो तुम्हें सहे पड़ी।